तब केहू दूसरे में फंसा है का? पता नहीं, कुल हम नाहीं जानित है, लेकिन बतिया सुनत है दूसरे का। कौनो कमी नाहीं है, हमार लड़का दे दो, बस बात खतम। लड़का दे दी? एक बात ई बताओ, जब लड़का तू लइ लेबो और धन लेके हो तो हमरे यहाँ भेजबो? वाले बहिनी आए। अम्मा। का भा बहिनी? का भा, बताइबा, काहे रोवत हिउ? हमार जिंदगी बर्बाद। का भा, अम्मा बताओ? का भा? का भा, अम्मा बताओ, बताइबा? नाश होइ गए जिंदगी। कैसे खराब ला बेगवा धई दिया हरिया। अम्मा मारी न खोपे। अतना नीक सुख लड़का शादी बियाह किहन, काहे जिंदगी बर्बाद होइ गा? नीक ना है अम्मा, बहुत मारे ना अम्मा। और नतिया ना आवा, ना लाई। हमार बच्चा पता नाहीं खाइन कि नाहीं खाइन, लावत रहेन, वरना लावे नाहीं दीन। अच्छा, चुपाई, चुपाई जाओ। चुपाई जाओ, हम नाहीं जाबो घरे, अम्मा खूब मारे ना। चुपाई जाओ। अच्छा, ना जाए, यहीं रह, चुपाओ। हाँ, ठीक है। चलो घर में। पाथ गवा हो? मने ठेका लिहन त पाथ ना जाई? ठेका काहे लिहा है भाई? छोटका वहाँ का करत हैं? घुचर घुचर लगाए, उन्हें ना आवे चाही, पथावे ना चाही। अरे तो हम छोटका के बगली बैठा रहे हैं कि देखे तो छोटका का करत हैं भाई, कब्बे ना कह के आए ना खदेरू से। तो भेजे के ना चाही कि हम नौकरानी हुई का है, चली हम पाथी वाथी। यका तो हमें बिलगात है भाई कि कुल कमवा तोही करत ही, कुछ नाहीं करत ही, लेकिन अब बताओ का करी, वो हमसे छोट ही जाई मारी पीटी ओका? नाहीं, तू नाहीं मारे पीटे लायक हो तो का, उनहु नाहीं, छोटकनो नाहीं मारे पीटे लायक है, नाहीं वैसे कहे के आए ना, वो अपने नाहीं पता है कि कहाँ है ससुर। हाँ, तो कौनो चीज का उन्हें हइये ना है, खती गम की का करे चाही, का नाहीं, तब का। कुल पाथ गवा? पाथ तो गवा, कुल ही पाथ गवा। चलो ठीक है, आवे दो, उन्हें मिले दे, तब बताई अब हम। बहुत मूड खराब कर दिया। ए भैया। का? बड़ी गड़बड़ होई गई यार। मूड ना खराब करो, गड़बड़ बाद में होई, पहले हमार यहाँ ये बताओ, पूरा कंडा अकेले भाभी तोहार पाथिन ही, और तोहरे मलकिन का ना आवे के चाह रहा हो? वोका कहेन ना कि जा हाथ बटाए ले, लेकिन वो कहिस कि हम ना जाब, वो मार दिहन, गुस्सा लाग रहा, मारे हन, यस मारे रहे ना कि मैं भाग गई नइहरे बैग उठाए के। हाँ, हरामी सारे, काहे मारिस रे? काहे मारिस? काहे? अरे यार, तो काम में ना करी है। बात से समझावा जात है कि मारे से कोई समझत है हो? बात से बहुत समझाएन, अब लात से समझाए बुन है। हमें यस मेहरारू ना चाही कि काम में मैया हाथ बटाए को, तब उनका नानी महतारी मर जाए। अरे भैया, प्यार से आराम से जब समझाइबो तो सभे काम धंधा करी। तू हमसे बताए होते हो। तुमसे का बताई यार? आखिर मारे तो सुनो, सुनो, उनका मेहरारू, उनका समझाए ना समझे तो हर समझाए समझ जाती। घर के मालिक हम हन की हैं? बड़ा के? ही से, तू भले ही मालिक हो, वैसे नाहीं दिक्कत है, ठीक है? मेहरारू उनका ही हुए, मैं ना चले हैं तो हमार बात सुनो। अरे, 6 महीने से देखी त तू नाहीं समझाए पाओ तो तब पे तो आज ही कदम उठाए ने हम। अरे भैया, जब हमसे बतइबो कौनो गलती तब तो हम समझाइबो, हम कही कि भाई तू ही मूड़े चढ़ाया हो। वहर तू मालिक हो, और वहर का तो हम कुछ जानियो नाहीं पाएन। तू हमसे बतइबो तब तो, अब वो भाई हमसे छोटी तो उसे हम जाके कौनो बात पूछब। हमार बात सुनो, कौनो काम करे से पहले हमें एक चक्कर बतावा करो। अब तू मारे रहा ठीक रहा, ओका घर से काहे भगाए दियो भाई? अरे हम नाहीं भगाए ने, वो अपने बैग लेकर ना चली गई ही। अपने गई? हाँ, और का? वो लड़का रोवत है, खाना वाना खाते ना है वो। जाओ लड़का खाना खवाओ यार, वो अपने गई ही तब कौन बात है, हम कही तू भगाए दियो। हमरे कहे पे यहाँ ना खाई वाई, भाभी के यहाँ भेज दियो, जाए खवाए पियाई दिए। जाओ लड़का खाना वाना खवाए दे, जाओ। जा भैया, हम चिरौरी नाहीं करे जाबे, ठीक है? अरे जस हमार लड़का बस तहार लड़का ना हुआ है, चिरौरी करे वाला। बात करत हाँ, लड़कवा के यहाँ खवाओ, अरे तो लड़कवा तो खवाइबे करब। हाँ, तो जाओ। नहीं, अरे उन्हें ना खवाओ। ठीक है, तब जाए। हाँ, जब मूड ठंड होई, गरज होई, आई है तो रही है, और ना आई है तो हम मेहरारू के निकरा ना जाई। अरे यार, तो मेहरारू के निकरा ना जात हो, आई है कैसे ना यार, कहूँ तू हुआँ तलवार मार दियो है। तब बतवायो, हम तो ना जाब, काहे कि हाँ। नाहीं है, नाहीं है। काम करे खुद तो ऐसे मूड़ पिरात है, भभाग ले नहीं है रे। हरामखोर। काहे रोवत हो भैया? हमार अम्मा हमें छोड़ के भाग गई, नहीं तब रोई ना, हमें खनवा के दी? हम ना आए हन, वह चली गई तो का हमहू चली गए? चलो हम खवाइबे खाना। नहीं, चलो अम्मा, हमरे अम्मा के लगे के आओ। अब भागो भैया, जिद पर ना रहो, चलो पहले खाना वाना खाई लो, तब चले अपने अम्मा के लगे, चलो। तब ले चले के परी करे। हाँ, हाँ, ले चलो, चलो। का भा बहिनी, फोन वाला आवा रहा? फोन उ दहिजरे के पूत करी, तुमका लागत है? फोन ना करी, हमरे लड़का के खाली मंगाई लियो बस, ओकरे बिना हम ना रह पाइब, ठीक है? हमार जीव निकरत बाटे, पता ना हमार जी का? ओकर दहिजरे के पूत के नाम ना लियो, दमाद, दमाद बना बाटे, हरामी कुत्तवा। इतना हरामी है कि का बताई दी, सबके कहे पे हम्मै मारा करत है। अरे बहिनी, तो तनी तनी बाती खातिर ना रिसियाओ का, तनी तनी बाती खातिर रिसियात हो? तनिक बात ना है अम्मा, तनिक बात रहा जब तक बर्दाश्त करेन, अब ज्यादा होइ गा है, ठीक है? हमरे लड़के के सिर्फ मंगाई लो, हमार लड़का पता नहीं खात है कि नहीं खात है, हुआँ कौनो ना खाना पूछत होइहैं। नहीं, नतियो आवे, दामाद जी भी आवे, अकेले कैसे जिंदगी कटी? मर मजूरी कई के हम जिंदगी आपन काट लेब, लेकिन हम ओकरे घरे ना जाबे। ऐसे सभे जिंदगी काट ले तो कोई बिहावे ना करे, घरे बैठाए रहे सभे। नाहीं अम्मा, हमार बहुत सासत करत है, ठीक है? नाहीं बहिनी, मैं रोक कहाँ चली, घर तो जाहेन परे। ओकर भौजैया ही, जौन कहत ही, खाली उहे उ सुनत है दहिजरा पुतवा, और कुछ नाहीं है, ठीक है? अरे बहिनी, धीरे धीरे सभे सुधर जइहैं, रिस मा कहि दीन होइहैं, बोल दीन होइहैं। रिस में ना अम्मा, अगर कह दी कि ये गलती करे ही, तो वो हमसे ना पूछी कि गलती करे ही कि नाहीं करे ही, ठीक है? तुरंते झापड़ मारत है। अरे आज नहीं मानत जानत तो कहियो मनिहैं जनिहैं। ना अम्मा, तो हम ओकरे घरे जाबे नहीं करब, माने वो जाने चाहे ना जाने, खाली हमरे लड़का के मंगाई लो बस, हमार लड़का पता नहीं कैसे होई। हाँ। उ दमादो जी अइहैं और नतियो आई, कह देब लइके आवे, फोन कइके बुलाई। ओका दहिजरा पुते के ना बोलाओ हियाँ, ठीक है? अब बहिनी जाए के तो परबे करी अपने घरे दुआरे। हम ना जाबे, तू कचाई गई हमसे? कचाई नाहीं गेन, रहो हंसी खुशी, आओ जाओ, ओकरा ना बाद तू कचाई गई, वो तो हम जाई, वो मांगी खाई, ठीक है? बात ना है बहिनी, लेकिन कब तक ऐसे जिंदगी तेर हुई बताओ? कब से कैसे हम ना जाबे, बस हमरे लड़के खाली फोन करके मंगवाओ। अरे मानी ना, आज ना जाबा रहा, अबहिन कहियो ना कहियो तो जाए के परबे करी। कहियो ना जाब ओकरे घरे। ऐसे ना हो तो कोई बिहावे ना करे, कहियो ना जाबो। बियाहवा कइके घाने लेके बोर दियो हम्मै तू, ठीक है? का करे बोर दिहन है, मने अतना नीक सुख लगा, कहाँ आज नहीं सुधरत है, कब्बो सुधरिहैं। अब ना उल्टा कब्बो आज नहीं मानत मोहात है, कब्बो मनिहैं मोहाई। उ दहिजरा पूत कब्बो नहीं मानी मोहाई, हम्मै नहीं लागत है कि मानी मोहाई उ। अरे रिस मा कुछ कहि दिहिन होइहैं। तू जाओ चुप मार के, फोन लगाओ, हम फोन लगावे जाब ना ओकरे लगिया, तू फोन लगा के हमरे लड़का के मंगवाओ। हाँ, हाँ, लड़को मंगाई थो, दामाद जी से कही थे कि आओ अपना। ठीक है, और रिसियाओ ना तनी तनी बाती कत्ती। रिसिया तू का तनिक बात लागत है अम्मा, ठीक है? अरे रिस मा बोल दिहिन होई तब का? हाँ, तनिक बात तुहका लागत है। बप्पा तनिक भर कुछ कहि दियत रहे, तौन गुस्साए जा रहे हो। आज हम्मै इतना इतना मारत है तो कहत हो तनिक बात है। हेलो। हाँ। का हाल चाल है भैया? बढ़िया, अपने बताओ। ठीक है, हमरा ई काहे झगड़ा किहो है? झगड़ा होबे करी जब कहा सुना ना करिहैं तब। तो एमे झगड़ा करो कि मतलब घरे से भगाई दियो? तुमसे कहिन कि हमें घर से भगाई दिहिन ही? तब रोते आए रहा। और नतियो को ना लाई ही। तो नतिया कहाँ लइ जइहैं भाई, रिसियाए गई हूँ मैं। खुशी मना के रिसियाए के कहा तो यहीं लावे नाहीं दिहिन। वहाँ लियो, तब कहाँ लावे दिया भाई, जब अपने मार पीट दिया, दुइ चार झापड़ बस वहीं रिसिया के भाग गई। हाँ। तब तुम्हारे साथे ना आवे के चाहत रहा, हम रिसियाई गई रहता। चली उनके गोड़ धरी। अरे भैया, तब अकेले आई इतना दूर से, सथवा तो कम से कम आवे के चाहत रहा। गई ही, अब उन्हें हम लइबो ना करब। रहे हुए। और नतिया के लेके चलाओ घरे, रिसियाओ उसियाओ ना भैया, झगड़ा बवाल तो सबके के यहाँ होत है। झगड़ा बवाल होत है तो मेहरारू गोड़ उठाए के नैहरे ना आई जात ही, ठीक है? वो तो बतिया ठीक है, उन्हें समझाए ना, नतिया के लेके चलाओ। पता नहीं कौन मेर के तुमने समझावत हो, कौन मेरे समझत ही। अब ना करिहैं झगड़ा बवाल। ना करिहैं। चलो देखा जाए, अब हमार मूड सही ना है, फोन रखो। और नतिया के लेके चला आए, रिसियाओ ना। रखो फोनवा, बस बहुत होत है। हमरे घरा गए रही हो? गए रहन तोहरे घरा, तब तू दवाई लावे गई रही हो। हाँ। तब कहे आए रहन कि भेज दियो मेरे सखी का। हाँ, आन है तब अम्मा बताई हैं। बताई नहीं तब आई है। बताए हैं कि यार ही बुलावे आ हैं। और बताओ हालचाल? ठीक है, अपन बताओ। हमरो ठीक है। अच्छा, बुखार उखार रहा तब गए रहन दवाई आना। अच्छा। कब आयो? हम तो कब्बे ना आए हैं। हाँ, तो तोहरे घरा गए रहे ना। आए तो हम कहेन जाई मिल जाए, तू रहबे नहीं करियो। हम कहेन भेज दियो। ठीक है। और भैया का हाल चाल ठीक है? हाँ, ठीक है। तो अबहीं रहबू? हाँ, रहबे अब 2-4 दिन। चलो ठीक है। जीजा का हाल चाल है? अरे जीजी, जीजा क ना पूछा, उ बड़ा हरामी निकल गया दहिजरा पुतवा। काहे? ओकर बात ना चलाओ हमरे सामने, पता नहीं का हमार देह जल जात है। ओकर मारत गरियावत है का? मारत गरियावत ना, मनते मोहाते नाई बाटे उ हम्मे। हाँ। खर्चो पानी तब ना दियत है? कुछू नाई दियत है, ऊपर से मारत है। तब। अपने अम्मा के यहाँ कितना दिन बाद आई है ऐसी? आए ना 3-4 महीना के बाद। हाँ, अब ये लास्ट है, अब जाबो नाई करब। अरे सुधारो, वहाँ चली जाओ। का ओका दहिजरे पोते के सुधारी? ओकरे अकिल नाई हुए के चाही, केहू कहे में ऐसे मारा गरियावे लागत है। तब केहू दूसरे में फंसा है का? पता नाई, कुल हम नाई जानित है, लेकिन बतिया सुनत है दूसरे के। तब एकरे मतलब दूसरे से फंसा है, सुधारो, ओका बोलो, अपन चली जाओ। अब ना हम सुधारे जाब और ना बोले जाब। एक ठो हमार लड़का है, वह हमार लड़का चला आवे, ओकरे बाद ओसे हमसे मतलब नाई रही। तब लाई लड़कवा? वह तो ना आए पावा लड़कवा, लवही नाई दिहिस। हाँ। बहुत खतरनाक है। तो अपने अम्मा से कहियो नाई रहा? अम्मा से कहे ना, अपने अम्मा हमार सब जानत ही। तब गई नाई रही समझावे? समझावे नाई गई रही, बतवानी है फोन में, पता नहीं काव कहिन है। तब ना जाबो? नाई जाबे। तो शादी ब्याह हरदम हरदम नाई होत है, इस कह रहे अपन समझाए उमझाए दे, अपन चली जाओ। अपने अम्मा से कैसे समझाए दिए? तब क्यों मार गारी हमेशा? अच्छा तू बताई दो सही, अब तोहरे आदमी तुहका हमेशा मारे तो तुहका कैसा लागी? वो तो है, अच्छा नाई लागी, मरिहे गरिहे, तब बाकी समझाओ पान। हम अब समझावे ना जाबे और ना हम कुछ कहे जाबे, जौन मन कहे जौन करे, और हमार लड़का चला आवे बस। तब लड़का को तोहे ले आवे के चाहिए बौड़हा। कौन मेर ले आई, जब लावे दिए तब तो हम रिसिया के चली आए रहे। तब चलो ठीक है, जाए थे घरे आए। ठीक है, जाओ। हाँ, जाई दवाइया खाए रहा, खाए ना रहे हम, कन चली जाई। ठीक जाओ, है? खाए लो दवाई वाई। का हो, भाव भजन करे बैठा हो दोनों प्राणी का? नहीं हो, खाना वाना खाए ना तो कहन ते भा आराम कैली। ना, हम कहा कि दुर्गा जी बैठी तो हो सकत है भाई भाव भजन करत हो। ना भैया, वैसे आराम करा जाए। अच्छा। का भो, का बात? बात यह है कि बूढ़ा मेरे फोन किहा रही। हाँ तो? तब कहत रही कि भैया चला आवो। हाँ। तो हम तो जाब ना। तो का करे चला जाए भाई वहाँ? वह कहत रही कि आओ लई जाओ। हाँ। अब झगड़ा लड़ाई सबके घरे होत है। तो वह पहले सोचे के चाहत रहा, अपने बिटिया को पहले ना समझाए पाई ना। हाँ। तो ऐसा है, हाँ, कि लड़को महान है, हाँ, अपने अम्मा के यहाँ, तो हमरे लागे गुस्सा। हाँ। हम तो जाब ना। अच्छा। एक बाजी तू चला जाओ, देखो उनका सबका रवैया का है। ठीक है, और का, चला जाबे। अपना चला जाते हो भैया, लाए उनके। हम ना जाब। ठीक है। अब मार दिहन, मूड़ बहुत सनका है, हम जाए ना सकी तो दरवाजे पे यहाँ। तब ये जइहें तब भेजी है। तो ये जाए देखे ना कि काव कहा थी। अरे हाँ भाई, खाली वह तो हम देखब कि हाँ काव कहा थी, वह सुन के चला आए। हाँ तो तू चला आओ, ना भेजिए तब कोनो जरूरत ना है उनके यहाँ। अरे अगर कह दें कि अब ले जाओ, तो भाई हम बड़ा हम कौन में लेके आए? कह दे तब देखा जाए, पहले तू जाओ। ठीक है, और का? ठीक है। हम चला जाए। के जाए लावा और का? भारी पड़े लाग तू का? अरे नाही, भारी वाली कौन बात है यार? जी जइहें पूछिहैं, फिर दोबारा जइहें आने, तो तू ही चला जाओ, ले आवो। तो हम ना जाब, हमरे गुस्सा लागे ना। ठीक है, ठीक, जाओ, हम जाब ले आए। ये जमाना ना। अरे तो कवन जरूरी है भाई, तू का कुछ बोले कहीं? हाँ, हम जाबे, बातचीत कर लेबे, ओकरे बाद में जब भेजे कहीं है, तो या तो टैक्सी पे हम बैठा देवे, चलिए यहाँ, ना तो इनके गर्ज कही तो जे ले आई हैं। अरे ठीक है। हाँ। उतरो। बैठो यहीं बहर, अब आई हैं तोहरे अम्मा चाहे नानी। बैठो ना, कोई देखात ना है ना, हो जाओ घर में, यहाँ अपने नानी से मिल लियो। अब हम ना जाओ। जाओ, जाओ, घर में चला जाओ, बता दियो। वह आवत वह है। आएगी। पाए लगी। खुश रहो, आई गो भैया। हाँ। तोहे हम नाय बलायन रहा। हम नाय बलाए रहा? हाँ। मने का होइगा, बैठो तो। दामाद जी का बलाए रहे, उनसे कुछ बात करे के है। अरे तो भाई, हाँ, जौन उनसे बतवाए के रहा, वह हमसे बतवाओ। उनसे लगाई बिहावा भा है कि तुसे लगाई बिहावा भा है? घर के मालिक हम हन कि वह हैं? एका कुल हम नाई जाए, तो उन्हें का पठाओ, दामाद जी का, उनसे हमें कुछ बात करे के है। आखिर कवन बात करे के भाई? जैसे उनसे जौन बतवाबो, वह हमसे कह दियो। नाही, तू मालिक मीरा नाई हो। हम मालिक इनका अपने सथवा रखे के है। अरे, हमें नाई रखे के, घरा तो हम ही चलाइत है। तो घरा चलाओ तो घरा चलाओ, जेके साथ लगा के सदिया भा, उन्हें पठाओ। काहे, वह समय तो हम ही रहेन ना मालिक, जब बिहावा किहे रहा था। हाँ, तब रहे, तब का करे के मार के खेदे दिहिन रहा, तब कहाँ मालिक रहे? भाई, जब काम धंधा ना करिहैं घर के, तो ऐसे मारी पीटी जइहैं। एक्कै जन के गलतिया नाहीं रहत है। नहीं करत रहन भैया। कवन काम करत रही हो आखिर, पूरा बताओ। घूर गांजा रहा, मेहरारू हमरे गई पूरा कंडा अकेले पाथिस ही, कौनो काम कहि दे तो ये रोज बीमारे रहत रही। सुनो हमार बतिया, वो बहरवा करत रहे तो हम घरा में की करत रहे? अरे देखात रहा, देखात रहा। चलो ठीक, हम तोहरे घरे ना जाब, बस बात खतम। अपने गलतिया थोरो धरबो तोहरे सभे। हाँ, तो वह तो मेन बतिया कि अपने गलतिया नाहीं धरत ही। अगर बिटियन के घर कोई बर्बाद करते तो महतारिन होत ही, तू गलती मनबो ना। अपने भैया गलतिया नाहीं धरत हूँ। हम कवन गलतिया धरब भाई, जौन साफ है देखित है। हम तो और उन्हें बोलत डांटत रहेन भाई, वही दिन कहन कि भाई तू काहे बोलेउ, हमसे बतावे के चाह रहा। कुल गलतिया एक्के जन के नाहीं रहत। भैया है, देखिया। कहाँ? तै बैठी, बैठ। यहाँ बताई। कहाँ आवे? ओनतिया काहे रोकत हमरे लड़के के छोड़ दियो, बाकी तोहरे लोग जाओ। तोहार लड़का कहूँ अकेले हो ना, आए पकड़ के लेके आयो रहा, ठीक है? चाहे जहाँ से हमार लड़का हुआ। तो वैसे का मतलब है कि तोहार लड़का हो? भरोसा कि तोहरे लोग खाना पीना ओका दियत होबो। ना, तू ही एक दई पाइबो खाना पानी, बाकी ओका शौक सिंगार हमरे ना पूर कर पाई। या भैया। आयो है बड़की वो बनी। बड़की ना हुआ। नहीं तब तू जाओ, दामाद जी का पठाई दो, उनसे कुछ हमें बात करे के है। ठीक है, तोहरन का यह रवैया रही तो दमाद तोहरे यहाँ बतवा लियो। हाँ, और नतिया हमार न जाई। ना जाई? और भैया चल। हाँ, तो ठीक है, राखे रहो। राखे ना रहो, हम अपने लड़का का अब ना छोड़ब, ठीक है? लड़का का? हाँ, ना छोड़ब। अच्छा, ठीक है, राखे रहो, देखब कितना दिन राखत हो। हाँ, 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 राख हमार लड़का हुआ का जिंदगी भर राखब। तोहार लड़का हो तो हमरे भाइयों का लड़का हो। तो जा अपने भाइयों को पठाई दियो, ठीक है? तो ऐसे तो हम मरते नाही। तो तोहार करम है भाई। चलो ठीक, करम है, जाओ तू अपने रास्ते बस। हाँ, तो जाइत है, कौनो दिक्कत ना है। जाओ। आओ। हे अम्मा, जाओ हमरे बच्चा खत्ती कुछ ले आओ बाजारी से खाए खत्ती। हाँ, ठीक है, जाइत है। समोसा मोसा ले आओ, आए। बैठो लाला। भैया, हाँ? तोका खाना वाना मिलत रहा? हाँ, मिलत रहा। मने कौनो दिक्कत नाहीं रहा? ना। या मुँह सुखाई गया हमरे बच्चा का, बताओ। अब पैसा वैसा मिलत रहा कि नाहीं? दियत रहे। दियत रहीन? तुम हाथ नाहीं रहे हो हम्मे? कहेन ना, हम्मे ले चलो, तब लेके उत्ते ना रहे। हाँ। काहे ना जाओ। तू रोत रहे हो? हाँ। जाओ माँ लाला, कितना दिन होइ गया अपने बच्चे के हम देखे ना आए। तब तोहरे पापा कुछ नहीं कहत रहीन? अम्मा, हमार मन नाय लागत है तोहरे बिना। अरे हमार भैया, तब्बे तो तोहरे में जियरा लाग रहत रहा हमेशा। जब से हम आए हैं तब से ठीक से खात पियत नाय रहन। हम चला आवतन पर लउते नाय रहे हम्मे। हाँ। काहे नहीं ले जाब? ना, हम कहे ना लिया चलो, हम्मे हमरे मामा के यहाँ के आओ। हाँ। तब कहते, "नाय, ना जाओ, यहीं रहो, यहीं तोहर घर है।" कह रहे हैं? अब हम तोहका एको दिन ना जाए देब, हुआँ 1 घंटा के लिए ना जाए देब, ठीक है? अब हम जाबो ना करब। हाँ, तू हियाँ रहो, हम तुहका कमाए के खवाइब, चाहे जहाँ से कमाए के खवाइब, चाहे भीख मांग के खवाइब, लेकिन हम जाए ना देब तुहका, ठीक है? ठीक है। हाँ, चलो, आओ, चलो घर में मुँह धोए दी, हमार बच्चा कुछ खाए पी लिया। का करत हो? बैठो। बैठा हन, करीत का है? कुछ ना है। तो अब करो। का करी? जाओ अपन ससुरार देखो, अपन मेहरारू लड़के देखो भैया। हम तुहका पहले न बताएन कि हम ना देख पाए, तुहका भेजन ना, आखिर का कहिन बताओ? का कहिन, बेइज्जत कइ दिहिन यार, कुकरे से बेस्तर जिंदगी हुआँ बनाए दिहिन। का होई का? का होई का? पहुँचन जैसे कहा थी, तू का ले आयो? तुहका के बुलावा रहा? हम अपने दामाद का बुलाए ना। कवन कहिस? कवन कहिस? कौने हिम्मत परा कि तुहका ये मेर जलील किहिस? तोहार बुढ़िया, तोहार मेहररुआ। लागत हमें कम मार खाए नहीं वही। कम नाय मार खाए नहीं, एक काम करो भैया, तू आपन सब अलगे कइ लियो, ठीक है? लाओ, चाहे मेहरारू राखियो, मारियो पीटो, चाहे जौन करो, हम ई बर्दाश्त ना कर पाई बेइज्जती भैया। मने हम कहेन घर के मालिक हन, जौन उनसे कहे के हमसे बताओ, कहेन हम उनसे बतवा, तू के हो, केस मालिक? अरे ऐसा कैसे अलग कैली हो, जौन मेरे तू कहा था? तो भैया जाओ देखो आपन सब ससुरार, और मेहरारू आपन लाए पायो तो लायो, ना फिर हम ना जाए, हमसे मतलब ना। जनबो कैसे ना यार भैया? अरे यार, ये मेर बेइज्जत होई के, के जानी हो? तू ऐसे कही तो बस छुट्टी पाई जाबो। अब छुट्टी भैया हमें चाहिए, हम बेइज्जत ना हो पाए, ठीक है? अब्बे हम जाई थे हिला के, वो कहाँ है वो लड़कवा? लड़कवा को लई गई भैया, वो घर में बलाए जुड़ते कहिन कि अब लड़का ना जाई। तू काहे छोड़ के आयो? काहे छोड़ के आयो? हाँ। अब जाई मार करी भैया उनसे दोनों जन से हम। हाँ तो मार करे के रहा ना। उन्हों उठे फट दे गायब होई गए। अरे वो अपने अम्मा के मुहान ना। मोहान रहा तो भैया एक काम करो, तुहूँ मोहान हो तो जाओ ससुराल रहो। हम मोहान ओहान ना है, लेकिन अब ससुरार ना जाई, लेकिन तहार अपमान भा है, अब ससुरार जाब। यस तस बेइज्जत नाहीं किहिन भैया, इतना बुरा बेइज्जत किहिन, अब बाबूलाल जिंदगी में वह दुआरा पे यहाँ कदम ना रखिहैं। तब खदियरो कहाँ रखे जात हैं, हमहू ना रखब। अब ई बात हमार मेहरारू जान पाई तो हमार इज्जत उतार ली भाई कि तू का ले गयो रहा हुआँ। कुछ ना इज्जत उतार ली। पूरे नात रिश्तेदारी में कोई हिम्मत ना है कि जे बाबूलाल के सामने बैठ जाए। तोहार बताओ, ससुराल वाले बूढ़ा और मेहरारू तोहार एकदम बेइज्जत कर दी। जाए थे लागे। बोल लियो, शादी ब्याह किया ना तो मालिक रहे ना, मालिक होए ना। कहाँ गयू? दो पहले कि हम कुछ ना कह पाई। हाँ, तो कहो का हो? कहाँ गई? क्या? तहार बिटिया रानी। यही है, अंगना में बैठी हैं। अंगना में बैठी? तो हमें मिलिन कैसे ना? तो हरिया बैठे तो सोझे चला आए, है बरांडो में बैठी ही। इधर ही आओ। का है? गुस्सा बहुत तेज लाग है तोहरे बिटिया के ऊपर। ये का है? भैया हमरे जब आए रहा, तब तोहरे सब काहे उन्हें जलील के भेजू भाई, पानी पंच पियावे रहा, हाल चाल पूछे रहा। तब तुहे बुलाए तो का करे खाए? घर में कौन कुकुर आएगा, इतना तेज तेज चिल्लात है? तोका कुकुर नजर आई थे, हरामखोर? तू कुत्ता से कोनो कम ना है। दबाए दबाए अरे का? मियाँ हाथ ना उठाए, हुआँ जौन उठाए, जौन उठाए, ठीक है, बस। ऐसे झगड़ा घर में करत है। ते हमें औकात देखेबे अब? नाही, हम औकात ना देखाइब, हमरे से घर से जाओ। बदतमीज कहूँ के नालायक। का लिया आए हो? ये का करे रोक ली रहा तू, आय? तब क्या करो कि तो करूँ की? तब का ओकर देख लियो, ऐसा बदतमीजी करत ही घर आई, हरामखोर। बदतमीजी तू करत तब्बे करी थे। दबाए दे मुरी के आपको, ठीक है? ये ना मारो हमें, ठीक है? नहीं तो हमरो हाथ उठ जाए तो फिर बेइज्जती देख लियो, देख लियो, देख लियो, किस बदतमीजी से बात करत ही, हमरे ऊपर हाथ उठाई, हरामखोर। हमें समझो, हमरे मुंह का मारत हो, तो देखत ही। बराबर बाजत, हमें नहीं मेर करे के चाही। हम लड़का ना दियब, जाओ। तो ई रेरियावत तू कारत ही, तू नहीं देखत ही? ऐसा है कि कौनो काम कही दो तो रेरियावे लागत। हमरे समनवे गरियावत हो तू। का गरियावे ने? कौन गारी दिया ने कहा? हरामीन, ई कुल अब कहा है हरामखोर? बदतमीज हो, हरामीन मतलब का होत है रे? का होत है? वो तोरा कही जात है। कही जात है। ठीक है? ठीक है। तू हमरे घर का करायो? झगड़ा करे आए है? हम झगड़ा करे आए नहीं। नहीं तो हमरे घर से जाओ। चल भैया। हम लड़का के ना दियब। काहे ना देबो? हमार लड़का हो। तहार अकेला लड़का हुआ? हमार अकेले हो, जाओ। बहुत बुराई हुई जे का समझ लियो। जाओ, जौन तुहका करे के होई, कइ लिहो, ठीक है? तू हमरे लायक नाहीं रहे ना, तो हमार लड़का हमें कमाए के खवाई, ठीक है? राखे रहो तब जिंदगी भर। भैया, हंसी खुशी लेके जाओ, झगड़ा बवाल ना करो। हम ना जाब, हम ना करे, चली तरह हम ना जाब। ये का हरामखोरिया का हम लई ना जाबे, बदतमीज कहूँ के। तोरे के जाबे ना करब। हट, हट, हट। आओ ना हमारे घरे दोबारा, ठीक है? अगर गोड़ धइ देबो तो गोड़ काट देब आपके, ठीक है? बहुत आए हुआँ से नरिया। चलो बहनी घर में तोहरे, जब हंसी खुशी आई है तब पठाई। भाभी हियाँ का करत ही? बैठी हन ही ठउआ। अच्छा। गयो रहा आने का भवा? के का आने? अरे दुल्हनिया के अपने। ओके नाव न लियो हरामखोर के। ओ का है? हम आने ना आई गए ना, गए ना वरहना दिए भैया जौन बेइज्जत किहिन ना वका। अरे तब यही जब वह बेइज्जत करत रही तब वहाँ नहीं करी है। हाँ तो वह 50 बात बोल के आए न, हम कहने कि हमरे के यहाँ जरूरत ना है तहार, तब ना पड़े चाहे हमरे घरे। अच्छा, तब ना लइबा अब? छोड़ दे, उन्हें लइबे ना करब। अब लड़कवा? लड़कवा के तो लइबे करब भाई, ओका कहे, लेकिन वो कहे कि अपने महतारी छोड़ के हम जाबे ना करब। ना, तब जाओ लड़कवा के ले आवो। कौन पंचायत होता है वो दोनों जन का? वह ससुररिया गए ना, तू का ना बताए ना। तो का भा? अरे तो वह 30 मार खा बनी ही, न्यूट्रल हुए, जब वह ना लेती, मने ना बनावत ही। तो वह न्यूट्रल ना होई है भैया, जब उनके महतारी ना जिंदगी में न्यूट्रल रही, तो वह नहीं है न्यूट्रल। वही सोचा थी कि हम बड़ी हन, और हम सोची थे कि हम बड़ा हन, तो बड़ा तू हो। हाँ, तो हम हन। भाई, मर्द से बढ़ के कोई होई है? तो वही तो। अब आई है अपना बड़की, वो बनी है, उनके महतारिन कुल, वो क्या है भाई, रचे ही लीला। हमें लागत है, वो सिखावत पढ़ावत है, ओके महतरिया कुछ। जैसा अपना जिंदगी भर करी नहीं। वैसे वो सोचा थी कि बिटियो हमार रहा है। तो देख लो भैया, साफ सिद्धांत हमारी है कि हम उन्हें न लाई पाइब। ना लाई पाइबो? कौनो मेर के खाली लड़का के हमरे ले आवो, और बाकी वो अपने घरे रहा, हमें ना मतलब है। तो भाई कब तक ऐसे चली हो? हम छोड़ दे भाई, दोसर शादी करवाई दो, हमारे पास बात खत्म। अरे छोड़ देबो, तू का पता है शादी ब्याह में कितना खर्चा लागत है, कितना काव लागत है। सबसे पहले अब छोड़े लगबो तो 2-4-10 लाख रुपया जुरते ऐसे कहिए कि दियो। तो उहो तो ना आवे कहा थी, तब का कही दियो? ना आवे कहा थी? तब अगर का? वह छोड़े कहिहैं, तो कहि दियो हमहू छोड़ी थन। और जब वह कहिहैं कि हाँ भाई, नीक ज्ञान ना बतइबो, कहि देबो कि हाँ, हम ऊ छोड़ी थे। पैसवा कहाँ देबो? 10-20 लाख रुपया वालन के एक बारी शादी ब्याह करबो। सुनो, जब वह छोड़े कहिहैं, तब पैसा न लागी। और ये छोड़ी अपने मर्जी से, तब रुपया लागी। ठीक है? हाँ, तो भाभी उन्हों छोड़े कहा थी। हाँ, तब छोड़ दिए। कहा थी? हाँ। मेरे वही है। तो जैसे भाई, अगर नशा चढ़ा है बलबलान ही महतारी बिटियो, तो एक काम करो, जाए के ऐसे साफे कहि दो कि अब ना लइ जाब और लड़का के हमरे भेज दो। अब साफे हम ना कहइ जाब, बहुत कहेन और बहुत सुनेन। हाँ। उनके घरे चलो पंचायत, हाँ। ठीक है, और वहीं उनके पक्ष सुन लियो, वह काव कहा थी, और हमार बात सुन लियो कि हम काव कही थे। हाँ। और फैसला वहीं होइ जाए। ठीक है, ऐसे तो चलो। भाभी को लिहा चलो। चलो नहीं, भाई। बात में यहाँ होइ सकत है भाई, इन्हों के यहाँ कुछ कहा है कि उन्हों गलतियाँ रहत रहा, तब झगड़ा लड़ाई करत रहे। हमार मेहरारू जिंदगी कुछ कहबे ना की, तब का वो गलती रही भाई? जब चोर सा इकट्ठा रही है, तो कौनो चीज की दिक्कत ना होई। हाँ, और तो उन्हों फोन लगाए के बताए दियो, कह दियो, जेका बुलाए, खो बुलाए लिए। हाँ, हम ना लगावे जाब। भाई देखो, हम तो पहलन कह देना कि उनके द्वार पर हम कदम ना रखब, लेकिन बात रही तोहार, अब आखिरी चक्कर हम कदम रखब, ओकरे बाद जिंदगी में फिर जाएग ना। नहीं तो रखो आखिरी चक्कर। हाँ, तो ठीक है, और का? चलो। ठीक है भैया, चलो और का। फोन लगाए के वहीं बताई दी थे भाई। हाँ, बताई दी। काहे भैया भीड़ लगाए बैठा, बातचीत करबो? ए अम्मा। का है भैया? पूछो जी है। जाबो बहिनी? नाहीं अम्मा, हम ना जाब। हमार बिटिया ना जाए कहा थी। तो ना जाए कहा थी भैया, तो ई बताओ हम्मे, एकदम से कहानी खतम, बिल्कुल हम ना जाए कब्बो। आखिर हमरे क्या कौनो चीज की नहीं दिक्कत रहत है? हम तोहरे घरे ना जाब, बहुत दिक्कत है हम्मे। तू खाना नहीं पावत हूँ। मार ना सह पाई। वाह लियो, जब गलती करबो तो मार तो पइबे करबो। ना, मार ना सह या बूढ़ा से पूछ ले, ना मारी गई ही। गलती करबो तो मार खाबो। तो ठीक चलो है? ठीक है, ना हम तोरे घरे जाब, ना गलती करब और ना मार खाब। और कौन कमी तू बताओ? हमें कौनो कमी नहीं है, हमार लड़का दे दो, बस बात खतम। लड़का दे दी? एक बात ही बताओ, जब लड़का तू ले लेबो, हाँ। और धन लेके हो तो हमरे यहाँ भेजबो? हमें धन वन कुछ न चाही। आज ना चाही ही, लिखित ऐसे बताए दो कि चार आदमी के बीच में कि हम जिंदगी में फिर लड़का हमरे यहाँ धन दौलत ना ली और लड़का तोहार अकेल ना होए, हमरे भाई का लड़का होए। ना ही तो ओकर धन दौलत ना चाही। तू केकरे साथे रहो भैया? हम घरे चलबे। लड़का हमरन के साथे जाई, ठीक है? और ना भैया, घरे जाबो तू? लड़का कहे जबरदस्ती ना रोक पाइबो। चलो ठीक है, ले जाओ, लड़को ले जाओ। हाँ, लड़को ले जाई थे, दोबारा ई ना सोचे कि तोहार घर हमरे यहाँ फिर है, ठीक है? कदम नहीं रखब कहियो। जरूरत ना है। हाँ, ठीक है, जाओ हमरे द्वारा से जाओ। तोहरे द्वारा, अब भाई जाए तो हइये है, जावा जाई ना, यहाँ रहे थोड़ी आन। हाँ, चलो यहाँ से, चलो कटाई। अरे, आपन घरा कुरीबा छोड़ कहाँ भाग जाबो, जाए तो हमें सब कहाँ है? अपने घर में जाई थे, तोहरे लोग का मुँह ना देखब, ठीक है? हाँ, जा, तोहार मुँह क्या देखा चाहत है रे? हरामी कहूँ का, पता नहीं कहाँ बैठी रही। घरा के तनाव करत है। तब गरियाओ ना भैया, ठीक है, जब वो ना रहे कहा थे तब हाँ, जाओ। ठीक है, ठीक है, चलो, आपन, आपन। अरे ना रहे, कौनो दिक्कत ना है, जबरदस्ती कोई बांध के रख पाई? हाँ, तब जाओ। हाँ, तो ठीक है, जाए तो हइये है, चलो। तब जाओ, के रोके हैं? का कि तहार बिटिया सही नाय करिस। रहाई दे बहिनी, चाहे नीक ही, चाहे बेकार ही, हमार बिटिया हमरे काम यही आई। मने रेटे करत ही, तब कोई रेटे बर्दाश्त तो हमार बिटिया अपने बिटियन के तरफ से तो बोलब। अब तू का बतुआत हियो? कहित है कि रेटे नाय करा जात है, गुस्सा के मारत गरियावत रहे होइहैं। गुस्सा है का? तब? उनका आदतिया वैसा है, ठीक है, कि सुखे नाय छोड़त है। जेकरे ऊपर दुख परत है, उहे जानत है, ठीक है? जानत है, जानत, पर तू अच्छा बहिनी, तू जा अपने घर का, जौन हमार बिटिया के जो निके के हिस। जाब ना तो यहाँ रहब तोहरे घर। तब का करबो? चलो अम्मा, बनावा खावा जाए, कल से खाना नाई खाई है। चल।